हम लुट गए, बर्बाद होइ गए भाई। अरे महाराज, का बताई, हे भगवान, ई का कइ दिया यार, कुल सत्यानाश होइ गया हमार, साल भर एक जीविका हमार चला गए। का भाव गोधिया भैया? अरे भैया दुबे महाराज, लुट गए हम, बर्बाद होइ गए, कुल सत्यानाश होइ गए, जान लगे पूरे साल भर एक हमार जीविकिया कुल चला गया हमार। अरे का भा, बताओ क्या? अरे भैया, पूरा डाँठ खेत जान ले साल भर एक गेहूं कमावा। अब जान ले पापा से अपने हम 3 दिन से कहत हई कि भैया एका कटवाई ले, एका मशीन से कटवाई ले, जल्दी होइ जाए। लेकिन वो कंजूसी के मारा धीरे धीरे वही में कटवाई कटवाई वैसे डाँठ कुल पड़ा रहा। काल भगवान जवन मानी तूफान आए, कुल मारे से उड़ गए, वही में गर्दा ऐसा बतावत हई। और सरवा कवा जान ले कुल सत्यानाश होइ भैया। अब का करी, साल भर एक जीविकिया, हम तो बहुत जान ले कि हमार जीव हो गया, बड़ा टेंशन में कहाँ जाए। जान है, देखे, टेंशन जिन लगा ना। हम पते भाई मिलजुल के तोहार साल भर एक जौन बा खर्चा देवत जब गेहूं फोहूं का किया जाए, अब पछताने से कुछ मिले जाए दे। अरे भैया, हमें ओकर टेंशन ना है, खर्चवा तो कैसे कैसे तू सब हमार चलाइन देबे। हाँ, तब? लेकिन हम बनिया सारे से एडवांस पहले ही पैसवा ले ले रहे। हाँ, पैसवा साथ फोन कर देबो, कहा बात भैया हम गेहूं तौलावे कमाई। अब बताओ उनका सारे हम का ले जाई तौलावे, खेते में कब डाँठे न बचा बाटे। अरे, तू बड़ा चालाक है यार, गेहूं घरे ना आए तब से एडवांस पैसा। अरे, वो सब छोड़ा। हाँ। और दुई बनिया सब पैसा लग बैठा है। का कहे? हाँ यार, सारे कुछ फोन फोन करता है, जान ले एकदम मारे हैं ना, हमार जीरो हो जाइए हैं, वहाँ सारे कौन जवाब दे? हाँ भैया, भैया बस गेहूं रच के सुखाई जाए, हमार रच के डटवा रच सुखाई जाए भैया, बस कल आई जान ले, जैसे दवा है तुरंत तुम्हें फोन करवा तौला लिए भैया। हाँ भैया, भैया तू परसों आवा शाम के, बस गेहूं कल दवाए, परसों तो है न समोक चला आई जा, फोन कर देता हूँ। ठीक भैया। हाँ भैया, अरे भैया का टेंशन, अरे राजू थोड़ मोड़ उड़ा रहा, बाकी बा राजू नहीं बहुत गेहूं लगाए है हमरे एक 10 एकड़ जमीन में, राजू तू मजाक समझत है? हाँ, आवत जा सरऊ तौला ले जो बनिया राम दे एडवांस पैसा हो गया। सारन का ये क्या बतावा, कौन जवाब दे इनका सारन के? चला देखा जाए भाई, जान ले बहुत तो टेंशन में है कि सारे तीन तीन मिला हैं, कौन जवाब दे? का जवाब देबा? आया, अनियत कह दिया जवान।